भैया हो, ई हमार नवा चैनल है, एकर नाम बाटे बनवारी काका कॉमेडी। तो भैया, जे अबहीं तक ई नौका चैनल सब्सक्राइब न के हुआ, ललकी बटन दबा के भैया, या करिया कर दिया जा। बस करिया हो जाए भैया, तो जान लिया कि चैनल सब्सक्राइब होइगा। ओकरी बाद में भैया, ये ऊपर वाली घंटी दबाई दिया। तौने भैया, जब हम नवा वीडियो अपलोड करी, तो आप सबके लगे मैसेज पहुँच जाए, आप सबके मोबाइल में सूचना पहुँच जाए। वीडियो में आगे बढ़े से पहले भैया, ये वाली बटन ये दबा के भैया, वीडियो को लाइक कर दिया जा। चला भैया, अब देखा जाओ वीडियो। और वीडियो भैया पूरा देखे तब भाई राजू मजा आए। हाँ, बीच में छोड़ देबे तो पूरा मजा ना मिले। मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो आइसक्रीम खा रहा था, मैं तो साली को घुमा रहा था। हाँ, रास्ते से जा रहा था, आइसक्रीम खा रहा था, साली घुमा रहा था। मैं आया कोरोना अपनी खैर मना, हाँ, मैं हूँ कोरोना अपनी जान बचा। हाँ? आज न छोड़ूंगा तुम्हें टन टना टन, आज न छोड़ूंगा तुम्हें टन टना टन। दा सार, कौन आ रे ई सार? पूरा सार सुरताल एकदम खराब कर दीस। सार एकदम तर्जिए पूरा बदल दीस। कौन आ सार आइगा ई बीच खपड़ा अस मुल्ले है? मेरा नाम है कोरोना, मेरा देश है चाइना, चला आया मैं तेरे ऐसी देश में, कर दूंगा मैं तुम सबको बर्बाद अब। मैं कोरोना हूँ। अब मैं तुम सबको खत्म कर दूंगा। हाँ? अरे जीजा, ई तो हैया काटा कोरोनवा है। ई हैया काटा फिर से आइगा। ई हैया काटा भुई कुत्ती काटा, हम अपने सबका पकड़ ना लिए। जीजा, भागा जीजा, भागा, भागा, चला भागा यहाँ से। नहीं तो हैया काटा अपने सबका पकड़ ले। ई अब की हैया काटा बहुत खतरनाक वायरस बा। अरे आ सढ़ुआइन, तू झूठे ही डरात है ई कोरोना फरोना से। अरे आ, हमहू पूरे तैयारी से निकरा है। ऐसे सारे से बचे के हम पूरा उपाय सोचे ही पहले से। आज मैं तुम्हें नहीं छोड़ूंगा बनवारी, आज मैं तुम्हें और तुम्हारी साली दोनों को पकड़ूंगा। ही हा हा। ही हा हा। जय चिन चुन चिनी चिन्ना, जय चिनी चुन चिन चिनी चिन, जय चिनी। सारे तोरे चींचा पूंपा से सारे हम थोड़ा डरे वाला ही सारे, कोरोना फरोना सारे। सारे तू आ गया, फिर से सारे आ गया तू लौट के। सारे आवा, आवा, आवा सारे हिम्मत है छीके देखा हमें सारे कोरोना। ई हा हा हा, ई हा। अब तो तू गया बनवारी। ये तो करंट मार रहा है, ये तो करंट मार रहा है। हाँ? अरे जीजा, ई का? ई तो कोरोना जैसे तुम्हें छुइस, वो हरिया जाए परा। ई कैसे भवा जीजा? का किहा तुम? का किहा जीजा तुम? बताओ तो, हमको बताओ। पहले इलिया मास्क लगावा, भाई, फिर बतावा था ये भाई कैसे भवा ई सब। सारा कोरोना, तू हमें सारे बेवकूफ समझे है? बनवारी सारे चूतिया समझता है। सारे तोरे ऊपर हमें पहले शक रहा कि सारे तै फिर से लौट के उबी। जैसे सारे तोर बाप चाइना पीछे से वार करे, सारे हमहू पता रहा सारे कि तहूँ वैसे करबी। यही सारे हम तोर बंदोबस्त पहले ही से सोच के रखे रहन। बनवारी, तुमने मुझसे दुश्मनी लेकर बहुत बड़ी गलती की है। अब मैं तुम्हें और तुम्हारे देश को छोड़ूंगा नहीं, सब कुछ मैं तबाह कर दूंगा, बर्बाद कर दूंगा सब कुछ। हाँ? भाग जा सारे, नहीं त मारब तुम्हें बीसन लाठी। सारे हम तोसे और तोरे बाप से नहीं डराए, समझिस? अब काव कहा था सारे तू? हमरे देश का बर्बाद कर देबा सारे। जा तोरी ऐसी की तैसी। तोरे जैसन सारे लाखों आए हमरे देश का बर्बाद करे वाले। और केहू ससुर हमरे देश का एक रो नहीं उखाड़ पाइस। और तू सारे हमकी धमकी देता है। सारे तोरे जैसन वायरस का तो हमारे एक जन दरुआ आए हैं सारे, मैं चिखने के साथे चाट के तुमका खत्म कर दे हैं सारे। हाँ? अबे सारे, हिम्मत हुए उठ के आवे, देखा हमें छुई सारे, अबे। बनवारी, मैं तुझे नहीं छोड़ूंगा, मैं तुझे छोड़ने वाला नहीं हूँ। मारा जीजा, मारा, हैया काटे मारा जीजा। मार, मार, हैया काटे खोपड़ी उपड़ी पचली कइ दे जीजा। हाँ, मारा, खूब तेज मारा। बनवारी हाथे थोड़ा केहू बचा बा आज तक। अच्छा जीजा, हमहू के बताओ तो, कैसे किहा ई सब तू? कोरोनवा काहे तुहे छुई ना पाइस? सुना सढ़ुआइन, बता दिया थे तुहे अब। हमें पता रहा कि ई कोरोनवा अबहीं पूरी तरह से खत्म नाय भा बा। यही से हम हमेशा एकरे बचाव के और सावधानी बरतत रहेन। हम अपने लगे हमेशा चौबीसों घंटा मास्क रखे रही थी। और जब कबो इमरजेंसी मान लिया कौनो काम भवा, घर से निकरे भवा, तो हम बिना मास्क लगाए निकरे नहीं घर से। और जब कबो बाजार वाजार जाई तो हमेशा वहूँ पे हम 2 गज के दूरी बनाए रखी थी मनइन से। टाइम टाइम से हम साबुन से हाथो धोवा करी थी और सैनिटाइजर करा करी थी अपने हाथ में लगाई के। लेकिन जीजा, तुहे छूते कोरोना वायरस कैसे जाए परा? जैसे तोहरे अंदर में बिजली करंट मार दे हुए। हाँ, जाए वायरस पर आई काटा कोरोना। ये कैसे भवा जीजा? एकरे बारे में बताओ, ई हमें तो अचरज होत बा। ये सोच सोच हम कब से सस्पेंस में हई, हमरे तो कुछ समझे नहीं आवत बा जीजा। अरे यार सढ़ुआइन, एका कौनो बड़ा कारण नाई ना। हम अपने पूरे दहिया में लगाए है सैनिटाइजर, जानियो, वही कड़ुआ तेलवा में सैनिटाइजरवा मिलाए के पूरे दहिया और बरा वरा कुल में लगाए है। यही सार कोरोना हमें छूते वहरिया जाए परा सार, मरी गवा। अरे जीजा, तू का का खरात है? हाँ भैया, आप सबसे हमारी है निवेदन बा भैया कि घर पे रहत जा और भैया सुरक्षित रहत जा। और अपने बुजुर्ग जौन है भैया, जौन बूढ़ पुरनिया है भैया, उनके ज्यादा ध्यान रखत जाया। काहे से भैया, यही उम्र में वैसन कमजोरी रहत है, और ई वायरस जौन बा भैया, ई कमजोर मनई के ऊपर ज्यादा असर करत है। तो भैया चलत हई, आप सबसे इतने कहना बा कि आप सब अपने परिवार के आपन ख्याल रखें और ये महामारी में भैया अपने देश का बचावे में आप सहयोग करत जाएं। जय हिंद, जय भारत भैया। लाग होए तो ई वाली बटनिया दबा के भैया वीडियो को लाइक कर दिया जा। और हई तिरिया वाली बटनिया दबा के भैया वीडियो का शेयर कर दिया जा, व्हाट्सएप में शेयर कर दिया जा, फेसबुक में शेयर कर दिया जा, जितना ग्रुप हुए भैया सब में शेयर कर दिया जा। और जे भैया अभी तक चैनल ना सब्सक्राइब किया हुआ, भुलाए गा हुआ तो राजू, तो हई ललकी बटनिया दबा के भैया एका करिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया तीन ठोर घंटी आए तो ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। तौने भैया जब हम नवा वीडियो अपलोड करी तो आप सबके लगे मैसेज पहुँच जाए, आप सबके मोबाइल में सूचना पहुँच जाए। और कमेंट करके भैया बतावत जा करा हो कि वीडियो आप सबका कैसन लागत है। और इहो भैया कमेंट करके बतावत जा कि आप सब और किस वीडियो देखे चाहत है, वही हिसाब से भैया हम वीडियो बनाउब।